अरे भाभी, अरे ओ कलुआ की मम्मी। अरे हाँ, कौन? सुखदेव? अरे हाँ भाभी, हाँ, सूखा बोलत हैं। अरे भीतरे चला उतन, तोहार भैया थोड़ी ना बाटेन। हाँ बतावा देवर जी, का काम है, का कहत बाटे? अरे भाभी, अब तोहके हम का बताए, तू हर बात बहुत जल्दी भूल जात हो। अरे कल रात में जौन बात ओत भा रहन हमसे तोहसे, इतना जल्दी तू भूल गयो? अरे व्यवस्था व्यवस्था तोहार हुआ कि नाय? अरे व्यवस्था के बात करत बाटा, हम तो पूरी तैयारी में बैठी है, यही जान ले कि बैग वैग पैक करे चक्कर में हम रात में सोए नाय। हम तो जान ले कि हम तो यही इंतजार में रहे कितना जल्दी सुबह हो जाए और हम निकली यहीं से। ई बतावा तू गाड़ी वाड़ी लियाए है कि नाय? तोहार गड़िया कहाँ बाटे? अरे वाह भाभी वाह, मतलब तू त हमके निक के पगले समझत बाटू। हम गाड़ी लिया के तोहरे मुहारे पे लगाई हैं, ऐसे लगत बाटे तोहार हम जना विदाई करत बाटी। अरे तू भूल गयो का कि हम सब का करे चलत बाटी? अरे तोहार हम विदाई करे थोड़ी ना चलत बाटी। चुप मार से बैग सैग ला अपन, जहाँ बात भई रही चला वहीं चल जाए। अरे देवर जी, अब हम का बताई, पैदल कैसे चल पाउब, तुहिन बतावा। आज तक हम कभी पैदल चली नाय बाटी, तो अब कैसे हम पैदल चल लेब, हैं? जब हम छोट के रहे तब हम पैदल चलबे नाय किहन। हमार तो बचपने से आदत वही चार चक्का गाड़ी पे बाटे, तो अब हम कैसे पैदल चल लेब? अरे भाभी जी, अब तू इतना टेंशन काहे के लेत बाटू? तोहई हम पैदल चले के हम नाय बोलत बाटी। अरे खाली एक गउँवा से निकला, जौन अपने गउँवा के जौन नहरिया बा, वहीं तक खाली पैदल चले के बा तोहके। वहीं हम आर्टिका गाड़ी खड़ी करे बाटी, चला वहीं तक, फिर ओकरे बाद गाड़ी से चल जाए ना। अरे देवर जी, इतनी सुविधा हमारे लिए? अरे तब का, अरे एसी दार गाड़ी है, यही जान लियो कि जब गड़िया पे तू बैठबू ना, जब 0 टेम्परेचर पे जब एसी जब चलाओ तो एकदम चिल्ल हो जाबू। चला हम सब निकल लिहा जाए दिल्ली, और तोहार आदमी तो अइहैं तो अइहैं, हेरिहैं तो पता न चले हम तू कौने देश में बाटी। अरे हाँ हाँ देवर जी, चला चला, हम तो जिंदगी भर तोहरे साथ रहब। ई आदमी की मरन दे यहीं पे, हमसे तो चूल्हा फुकवाए फुकवाए एकदम हमार जिंदगी नरक कर दिए बाटन और कुछ नहीं। अब देखा भाभी, अब चला, अब देरी न करा, नाहीं तो जान लियो कि अगर घर के अंदर अगर केहू देख ली पास पड़ोस वाला ने, तो बहुत बवाल हो जाए का, जान लियो। हाँ हाँ, चला चला, हम सब निकल ली। अरे भाभी, जल्दी जल्दी चलो यार, अरे पीछे गाड़ी तैयार है। अरे आराम आराम बोला देवर जी, अरे सामने देखा कोनो बुड्ढा बैठा बाटे। अरे ई त चटोरा बाबा हन, चटोरा बाबा। अरे चटोरा बाबा, कैसन तू अपने मुहारी के सामने बैठा बाटा राजू? अरे इतना कड़ा धूप बाटे, तोहे धूप नाही लगत बाटे? अरे हाँ हाँ, घाम के मारी त कइयो लोग मर गयन। अभी हम चंपरास पियत बाटी ना, यही के मारी हमरे शरीर के अंदर अभी बड़ी ताकत बाटे। हमके ई बताओ, ई कौन लड़की हवे जोने ते हाथ पकड़ के लिया जात बाटे? अरे चुप रहो, चुप रहो ढोकर। अरे रास्ता न काटो, लुगाई फंसा के लेके जा रहे हैं, यही जान लियो। अरे का कही, का कही तुमने? अरे वो चटोरा बाबा, अरे भाभी को मार्केट कराने लेकर जा रहे हैं। बेटा, ई चटोरा बाबा के ना इतना बड़ा उल्लू ना समझा। जितना बड़ा तू हमके उल्लू समझत बाटा ना, उतना बड़ा हम उल्लू ना बाटी। कइयो दिन से तोहार हम देखत बाटी, पड़ोस वाले गांव में बड़ी तोहार चक्कर चलत बाटे। ई जान लो, तोहरे हम सिक्योरिटी के रूप में आगे पीछे हम लगा रहत रहे हमेशा। हम सोचत रहे एक आध दिन तोहे रंगे हाथ हम पकड़ी, और आज तोहे हम रंगे हाथ पकड़ लिहन। अब चुप मार से हमके तू ई बतावा, ई कौन लड़की हवे, के के तू फंसा के तू लिया के जात बाटे? ई जौन भाभी वाभी जौन तू बहाना बनावत बाटे ना, ई तोहरे घरे ओरे केहू बाटे ना? चुप मार से हमके ई बतावे, केकर लुगाई हवे जौने तू फंसा के लिया जात बाटे? अरे देवर जी, कइयो दिन से हम भागत ना रहे तोहरे साथ, आज हम कैसो प्लान बनाए, हम सोचे चला निकल लिहा जाए, और आज ई ढोकर पता नहीं कहाँ से सामने आई है। अब तो हमार इज्जत बर्बाद होई है, अब ना ही हम घरे जाए पाउब, ना कहीं जाए पाउब। अगर घरे जाबे तो गांव देश वाले का कहिहैं? कहिहैं ई तो दूसरे के साथ भागत हुई पकड़ी गई। अरे भाभी, तू टेंशन काहे के लेत बाटू? तू इतना बड़ा टेंशन जिन ला। ई जौन ढोकरा बैठा बाटे ना, ई सुनत है ऊंचा और देखत बहुत कम। अखिया से एकरे ज्यादा फरियात उरियात ना है। अरे रुकी रहा, मामला सब हम सलटा देत बाटे। और तू जौन रही बात जौन कहत बाटू हम घरे जाए के ना, अरे का करे तू जाबू घरे, अब तो तू तो हमार होई गयो। अब घरे जाए वो के सपना जिन देखा। अरे ये भैया सुखे, इतना बड़ा हमके पागल जिन समझा, एका जान लिया, हम कुल सुनित और कुल देखित अपने आगे। खाली तू ही लोग हमके पागल बनाए बाटा और हम पागल नाय बाटी। हमके कुल पता बाटी केकर लुगाई हवे। अरे ई त बनवारी के लुगाई हवे जौन तू भगा के ले जात बाटा। अरे चटोरा बाबा, कहा तो हम तोहरे हम पैर गिर जाई, हट जाता। इतना दिन से कोशिश करत रहे तो भागे के प्लान इनकर नाही रहन। अब आज भागे के इनकर प्लान बना है, तब से तू आ गया हमरे सामने, हैं? अरे हट जाता अब चटोरा बाबा, हमहू का अपन जिंदगी बितावे देता, काहे जिंदगी काटे चक्कर में लगा बाटा? हमका एक बात ई बताओ सुखे, ऐसे घर बसाओगे? अरे दूसर केहू के घर उजाड़ के तू आपन घर तू बसउबा, बतावा। अरे बनवारी के का हाल होई, रोवत रोवत बेहाल होई गए हैं। अरे त चटोरा बाबा, अब तू ऐसन बात करत बाटा, ऐसे लगत बाटे इनके हम अपन हरा कइके लेके जात बाटे। अरे इनहू राजी बाजी बाटिन, इनहू के मन बाटे तब इनके हम लियाए जात बाटी की। अरे कोनो गलत काम थोड़ी ना है भाई, जब इनकर उनसे ना पटत बाटे, इनकर हमरे साथे पटत बा तो हमरे साथे जात बाटिन। अरे एमन का ई सब बात बाटे राजू? अरे जाए दो चटोरा बाबा, कम से कम जेकर काम बनत बाटे वही काम बनाई दे, काहे बीचे में टांग अड़ाए बाटे? वैसे एक बात देखा जाए, बनवारी इनके मनबो तो नाय करतेन, जब नाय मनतेन तो इन दूसरे के साथ तो जाबे करिहैं। अरे नाही भैया सुखदेव, अरे ई माने वाने की बात न करा, ये जान लियो उन हमके बहुत मानत हन, ये तो हम तो तोहरे प्यार में फंस गए, यही के मारे जात बाटे। अरे चुप रहो, चुप रहो। अरे ई चटोरा बाबा के हम मनावे के प्रयास में है। ये जान लो अगर बिना इनके मनाए अगर चलबो ना तो ये पूरे गांव में हल्ला कर दिहैं। का कहत बाटा, का कहत बाटा? हमके पटउबे? अरे हम लुगाई थोड़ी ना है कि तोहरे हम बात में पट जाबे। एक लाठी मार देम ना बेटा, तोहार पैर टूट जाए का जान लियो। जौन बात गलत है तो गलत है। अरे चटोरा बाबा, चिल्ला मत, चिल्ला मत। ये जान लियो, अगर चिल्लाबा तो यहीं पूरा के पूरा भीड़ लग जाई और हमार मैटर पूरा के पूरा खराब हो जाई। ये बतावा तुहें का चाहे? जौन कुछ भी चाहे यहीं कह लियो और चिल्लाओ ना। अच्छा बेटा, हमके घूस पानी दे के बात करत हो? अरे देखो भैया गांव वाले देखो, अरे ई सुखा बनवारी के लुगाई को फंसा के लेके जा रहा है। देखा चटोरा बाबा, ई काम तू बहुत गलत करत बाटा। तोहें प्लास्टिक के कीड़ा पड़े, यही जान लियो। अरे जब हम दो लोग प्यार करत हैं, हम जात बाटे आपन घर बसावे, तो तोहें का बीच में बोले के जरूरत बाटे? अरे एमन तोहार का जात बाटे? ई नाय बात जानत बाटा, बनवारी हमार बहुत खास बाटेन। अगर बाद में जान जइहें कि तू हमरे सामने उनकर लुगाई लेके चला गया, तो कहिहें बा चटोरा बाबा, अपने आँख के सामने देखा लेकिन हमसे कुछ बोला नाय। अरे उनकर हमार व्यवहार बहुत पुराना बाटे, यही के मारे कहत बाटे चुप मार से लिया के जा पहुँचाए दे इनके, और ले तो जाए न देब हम। अरे देवर जी, तू तो हमके मरवाए के छोड़बा और कुछ नाय। अरे भाभी, अब हम ई बात थोड़ी ना जानत रहे कि रास्ता में चटोरा बाबा मिल जइहैं। एक काम करा, चला दुन्हा लोग निकल चले। ई जब तक बुड्ढा होए होए करिहे, जब तक भीड़ इकट्ठा होई, तब तक हम सब यहाँ से निकल देब। और रही बात हल्ला के कि बनवारी की बीवी भाग गई, अरे होए देता ना। अरे हम तो प्यार करी थे तो करी थे, हल्ला होए तो होए दे। चला हम सब निकल चले। अरे भाभी, हमार बात तू समझत नाय बाटू। अरे हम ई सोचत बाटी ढोकरा साला 200 रुपया लइ लेत तो बतिया कम से कम ई उगलत न, तो बतिया साल 6 महीना तक दबा रहत। साल 6 महीना तक केहू जानी न पावत कि बनवारी की बीवी कहाँ भागी। सब वैसे ही अंदाज लगौतेन, ओकरे बाद पता चलत तो चलत। ये जान लियो, अगर ई अभीने उगल देई गाँव में न, तो जान लियो हमरे जिए के बड़ी आफत हो जाए। यही के मारे कहत बाटी। अरे देवर जी, तू तो बड़ा डरपोक बाटा। अरे जब इतने तोहरे अंदर डर रही तो हमके काहे के लिए आया तू? अच्छा चला ठीक बाटे, चला भाभी तू हमरे साथ, जौन होए हम देख लेब, चला। अरे ले गया रे, ले गया। अरे बनवारी की बीवी सूखा भगा के ले गया। अरे चटोरा बाबा, अरे हमरे लुगाई के देखा है का तू? अरे हम त कब्बे से आवाज दे दे चिल्लात बाटे। अरे जब तू घरे से बाहरे निकला तब तो, अरे सूखा भगा के लइ गवा बाटे। भाई 1 मिनट होत बाटे, लग जा पीछे। सूखा? अरे हटो हटो चटोरा बाबा, आज तो हमरे अंदर मरास दौड़त बाटे, आज तोके हम जान से मारेंगे छोड़ब। अब तो लगत बाटे भैया सूखा के तो कहानी खत्म।